का बापा? हाँ। का करत है? ये हिसाब बनवत है, कुछ सामान वामान दे ले एक बाटे। अब हे बुआ जवैया हैं जवन? वही, वही कुल लिखत है। अरे इतना कुल? का करी उन्हें बतावा अब। अरे पापा, ये जय दिना से आए हैं राजू, कुल खाए पी के हमार रोज संती खाई ना आवत है। इन्हें रोज पूड़ी चाहे, कचौड़ी चाहे, कतौ दुकाने जाब त हम ही कहीं समोसा ले आवे। तो फिर अलग भाई, हमहू भी आई गए। अब देखा, अब जौन हो, अब ई कुल फरमाइश की हैं। ई कैसन चार ठे साड़ी लिखे है? 3 किलो मिठाई, ई कुल तू नहीं देबा? लाई, अरे बप्पा रे। का करी बतावा? अबे वो हमहू से लाई चना कुल मंगाए हैं, ले जाए बिना नमकीन नमकीन अरे घरे। हम उबियाई के सोचे थे भाई, बेटवा कैसे तोहार बुआ बहुत मंगती नहीं। एहरे झांकत हैं। अरे भाई, इनकरी के नहीं है, हम तो मन मेहररुआ ना देखे, कैसे तोहार बहिन होइ गइन? अरे बहिन हइन भाई, होई का गइन, हम थोड़ी जानत है, ऐसे इतना ना मांगे जांगे चाहे। इतनी मंगती नहीं, जौने दिन उतनी नोई दिने हमें दुकाने भेजिन। हम तो हंसी अलग से कहत हैं, सामान हमसे अलग से। कुकर कहे रहिन हमसे लिया, अभी न कहत हइन न कि हमरे यहाँ कुकर 1500 के मिलत, तो तोहरे यहाँ 800 के मिलत, तोहई दे दे। अब हम जाबे और 800 लगाई, तब इन्हें कुकर लेके वही आई। नाते कहता ही बा, बहुत चालाक बा, समझत ना है, ले सकत हूँ से, ऐसे सस्ता कहा ताकि कुछ हापा लगाए, लगाए दे, पर पौबा न। ई कैसन अंगूठी लिखवा है तोहसे? अरे भाई, ये चैनव है, चैनव चाहे अंगूठी चाहे, कहा तन रक्षाबंधन में ना दिए रहे। अच्छा, माने अगली दइये जौन तोहरे लगा पैसा ना रहे, ना दे रहा, ये तो बहुत मांगती नहीं राजू। का बताई? अबे का जौन हो, देख पड़त बा। आवत है ना, आवत है। आवत है, जाए। आवत है, बोले जे तोप दे के, तोप दे, नहीं तो कहीं हमरे कुल एनन बतिया था। अरे का होता भाई, तू ही बैठा है, तोसे लाई चना मंगाए रहे, गया कि नाहीं आना? का फुआ जात रहे, पापा बुलाए लेहन, तनी कनी का पढ़ नाहीं पावत रहन, हम कहे बताए दे। भैया तोहे कहे रहे जौन जौन आई समनिया, अब हमहू सोचत ही चली, बहुत दिन होइ गवा हमई। समनिया के का कहत रहो, कौन सामान रहा? उहे जौन एक ससुरारी चैनिया पाए रहा। चैनिया का, उहो दो की कहत चैनिया, चैनी ना दे पाए हमरे पास। हम कहत है फुआ बहुत मंगती नहीं, इतना कुल लिखवाए हैं, लेकिन अब मांगे भी न देखा खरीद। राजू, कितना हम देते रहे, जितने दे उतने। जा फुआ बा, हम बाजारे जाब लेके आई तो नहीं, तोहे से कितने पिरात होइत रहे दे दे के, कभऊ हम कुछ कहे ना कि हम ही चाहे। दे तब तोहे पहली बार चैन मांगे है, तब ये मुंह फुलाए हैं। कितना और तू बेटवा है, बेटवा के नहीं रहे, तू केथा बिन कान भरत है उनकर, देवैया रही तबो न देही। हम कुछ ना कहते फुआ। तू चना लाई लई आवे, 1 किलो पेड़ा गुड़ बनाई लिहे, वो नरसा में मिलत ना है। और भैया जौन तोहे कह रहे हो कुकरवा है 2 लीटर वाला। ले ले अपने यहाँ से, का मना मिलते का? ये सस्ता मिलता है। ये पापा सस्ता ना मिलता है। वह कै रुपये के मिलत फुआ? कितने मिलत हुए? वह 2000 के मिलता है। 2000 के मिलत है ना? यूं बाबू 2000 के मिलत होए। तब का तू ही ले यही 800 में मिलत है, देवाए देता। यही 800 में ना मिलत, तब अपने जेबा से लगाइब का हम? पैसा लगावे के पड़े। अच्छा। जब तू सबे लगउबा हम देब ना, भाग जाता ही, मर जाता ही का हम? 800 में 2000 कुकर ना आए। रहे दिए, लेबर 1000 ले ली है। कहो। तो 1000 तो लगावे के पड़े ना। उहे तो बतिये समझत ना है। इतना समन, हम समनिये फुआ तोर ले आवत है कुकर, वो तै ले ले। भैया जाना, यह दाई जात ही, सास ननद हमार भूजी ना आए हैं, यह दाई सोचत रहे अलगे होबई, त ही बिन हम सोचे कुल सामान ले ली, थोड़ थाड़ तो हम सबे मदद कई दे। अलग हो, कोनो अच्छी बात ना आइबे। हाँ, एक टाइम तो का करी, सास ननद चली, इतना इतना बने बने खियाई सबके। देखा का आइडिया, अलगाव की बात कर, अलगाव की मनी दिन मत्ते करत है ना। लेकिन अब कद अलगाव जिन कहीं रहें। कहाँ से देख पड़े, कहाँ से देबा, आधा आधा देख पड़े, कुछ नहीं। अबे अलगाव जिन ना, मिल के रहा। अबे एक टाइम रहा, कैसो जैसा का करे अलगात हो? अब फुआ गई है तो थोड़ के सुन लेवा कर ना, का दिक्कत हो? अब भाई रहा, कादे से रहा मिल के। अच्छा भौजी कहा है, हाउ जौन सड़िया नैहरवा से पाए रहीन, हमका दे दें, कह दे। तब अरे भाई, तो उ जाए के मम्मी से कहतू न, मम्मी से कह दे देही हो तो है। हाँ। भैया तू कहबत मान जाही, देवाई देता। अरे उ मांग ले, हम कह तो है बिना नाही थोड़े करते हैं, दे दे मम्मी, अब मम्मी तू केथा बिन बोलत है? हम बोलत ना है फुआ, दे दे मम्मी, कह दे। जाए, चुप रहा, तोहे दे देही। ले ले जाए के ना, तो साड़ी फाड़ी थोड़ी ई नहीं है। पहिले मम्मी से अपने यहाँ रख दे हो एक जिंदी हूँ, ई हमसे बहुत ना, जरत है। ई सही बा। फुआ, तू गलत सोचत हो, हम ऐसन नाहीं कहत है। मम्मी से हम जा पूछवाई दे चला कि हम हर के उन्हें साड़ी तो जिन दही। एक तो हम इतना दिन बाद आई थे, जाई थे, साल भर, 4-4 साल बाद, त का हम माँ बिटिया हमार पद नाय बनत, कुछ ले जाई? पद बनत है, तोहरो घर दुआर रहा, उतने ही लगाऊ बा, हम कुल मानत है बतिया। लेकिन मौको पे ना जाते पैसवा ये ना। बड़की दीदी हैं, आवत हिन, एक एक झउआ लई जात हिन, जब हमार पारी आवत है, तोहार से एक जर जात है। ओनहू कतना ही मान जाए, तोहू बतौता ना, दोनों अंतर रखी थे। बताई का, इहो सोचत हन, जब माई रही, हाँ। माई रही त ढेर ढेर पावत रहिन, ए उहे मुँह बाए हइन, अब कहाँ से इतना होए? अब जौन बात तवन दई जात न। हमार माई रही गड्डिन गड्डी नोट देत रही। अरे रहे दे, त कमाए लगे हैं, हम तोहें जितना चाहबो कुल देबै। आप नौकरी उहे लगे। एक साल में एक दइया ही राखी बांध देही, तेन्हे चाहे साल भर एक खर्ची। हाँ। तुसे का बरबरात है? कुछ ना फुआ, उहे कहत रहे पैसवा देतन जाए तोहार चनवा लइए और गुड़ा ले आई। हाँ, हाँ, ले आवा बेटवा, जा। आ जाए। अबे चार छह दिन रहे दे, समनवा लिया देबे जल्दी चल, अबे कहत हैं चल, कल जाब ने। काले चले जाई, कहत हैं एक तो एक साल में आवत हैं, उन्हें साल भरे पूरा चाहे खर्ची। हाँ। अब अलगाए जाही त आधा हमें तोहें कहत हैं देख परे, नहीं त कैसे बनही? सही बात, सही बात। ई नाते कहत हैं चार छह दिन रहे दे, समनवा अब हाँ लिया। का फुआ जाबे, रहते हैं दो चार दिन और, अब परमई आए का धाई धाई भागत है, आवत है, जात है, दो चार दिन और रुक जाते हैं, हम फुफ्फा से बतियाए ले। नाहीं बेटवा, अब जाब, बहुत अकाज होत वहीं हमार। सास ननद देवरान जेठान हैं, सब कब्जा करे जात हैं, जल्दी से जाब। बजरिया आज बंद रही, हम कहे काल जाइत लई आई, तब तक परम चौथा दिन जाते, दो चार दिन बाद। रुक जात ही, लेहे आवा तब जाई। अगर रुक जाए तब वो ढेर ढेर खाए, हमें बजारे धाए दे समोसा मंगाए। जब समझ, तू अपन समझत है, तोहार कितना जितना जेब खर्चा रखे हो, वो खत्म हो गयो होता है ना, ना? यही नाते कहत है। चल ठीक बा फुआ, ठीक बा, तई नरसों चली जाए। हाँ, जब नरसों हम कह देत हई फूफा के ले आई वो सब देखते ओहू का काज होत बाटे आखिर। तुसे समनिया मंगाल चली जाब काल आई। ना, बजरिया ही बंद बा ना। काल ना, परव जा। काल खुले तब काल जाब ले आई, तब जाओ। दिनों सही रहे। परव चौथा दिन जाओ। मंगलवार दिन रहे, अच्छा रहे ना? हाँ। मंगल दिन अच्छा रहे, मंगलामुखी सदा सुखी। चला ठीक बा तब। ठीक। चली हम बैग वैग पैक करी। हाँ, जो फुआ पैक कर ले। अच्छा भैया कहत रहे ना, हाँ। उ भौजी से हम कहे है एक बोरा चौरा तोहार से एक पातर पातर बदई देता, खाए में बड़ा मस्त जैसे बासमती के लागत है। एक बोरा? हे बापा, हाँ? ऐसन करते ना, हो लिया रहे कोटवा पर से चौरा ना, मोट मोट बाटे, उहे भर दे दू पना सारे के। कोटवा वाला? एक घमेला। कैसे कोटवा वाला? कोटवा वाला ना है, कोटवा वाला जैसे हम सबे खाब, हाँ। कुटाए है जवन, हाँ। उ तोहे दे दे, उहे खाए रहो ना। हाँ। ऊपरा से घमेला नाई दे पापा ने, बोरीवा में खोली। हे भैया हो। हाँ, एकदम नया दिखाई दे। हाँ। सुना कहत ही। हाँ। और जोन्हरियो दे दे 2-4 किलो। 4 किलो? हाँ। ये लागत घर लइक में नहीं भाई, तू इन्हें काले विदाई के दम। अच्छा भैया। हाँ, बोलो। अब कुछ न मांगब, लास्ट जी, हमरे गदलेवन का कपड़वा ना देवउबा? अरे कपड़ा तो हूँ बाटे, कपड़ा कहीं देवाओ? वो तो ले आओ थे पापा। हाँ, कपड़ा ले आओ बेटा, शांत विदाई करा। और बढ़िया ब्रांडेड ले आया। नंबर एक कपड़ा ला, कपड़ा कौनो कंजूसी ना है। मार बहने हो, बढ़िया से रहे, जहाँ चमके उन नाम हो। चली हमू पैकिंग करी, मजे के सामान भराई बा। पैकिंग कई ले। हाँ, जा फुआ, जा, हम जाते लेके आई। हाँ, जा तू लेके आओ। अरे,